कही भैया, बाबुलैया घर में ना हमार जीव एकदम कच्चा होइ गवा बाटे, कच्चा, हाँ। सूत उठ के गोबर पानी, भैंसी गोरू, वही में हम एकदम नहुआई रहित है। यह जीव कहत है आपन जनवा दे दी, लेकिन का करी, दो ठी लड़के बच्चे हैं, यही नाते नाई जनवा दीत, नाई तो हम यहाँ घर से कहिए नाई जनवा दे के चली गई होत रे दादा। मर जाए तो बड़ा नीक रहत है। ई बनवरिया दहिजरा के पूत काइन कहाँ मरत बाटे, हैं? अबहिन तक यहाँ देखा नाई परा। गायन है घारी में, भैंस बान्हे है, गोबर काछन है, कुल कई के अब यहाँ के सफाई करत हई, हैं? अबहिन मुँह तर अन्न नाई गे बाटे, न चाह गे बाटे, हैं? आज कहत है कि हमार पित खोपे चढ़त बाटे। अगर आज के बीच में पड़ जाई तो राम जाने भैया, कहते इन्हें पीस दे पीस। हमार तो यह घर में बियाह होई के हमार नसीब, हमार करम फूट गए, करम। अब लेख हम अच्छी खासी कौनो सीरियल उरियल में या कौनो एक्टिंग उक्टिंग में, गारी वारी वाले में भर्ती होइत हैं, लेकिन हियाँ आइके हम झंड होइ गए, झंड। ए झिनकुआ कम्मा, झिनकुआ कम्मा, तनी सुन तो, जाती धनवा रखावे, चिरैया खा ढारत होइहैं, फोकलिया ढारत होइहैं। तब जाते हो ना, का हमसे पूछत हो? आज बड़ा पूछवैया भए हो, रोज तो घूमे चल जात रहे, हमसे पूछत रहे हो, हैं? हाँ, हमसे पूछत हैं। जाते ना रखावे, कौन से घर रख के पहाड़ा उल्ट देबा कि तोहरे बिना कुल कमवा परा रही। और एक बात सुन ले बनवरिया, जात है ना, लेकिन खाना खाए समय पाए जाना तो हमार गोरा गोरम नाई है, कुल खावे के सफर सट के तो बचाए बचाए भी नाई। अरे ठीक बा झिनकुआ कम्मा, आए जब सवेरे, काहे इतना भनभनात है? है दहिजरा के पूता, हम्मे भनभनाए कहे ना, हाँ, जे करे ते भनभनाए, चुपचाप मार के चला जाना, कूट दे, गुस्सा लागी। भाग ली दादा, इही में भलाई बाटे। और हमार गर्लफ्रेंडवा फोन करे रही, गोरत हइया हमार करेजा, हमार जान। देखा तो भैया बाबुलवा, कहिए पूछे ही ना आत रहन दहिजरा के पूते, हैं, आजे पूछे आवत हइन। चला, आज समय पर ना आइबा तो हमहू पहुँची थे वहीं। ऐसन कवन बात है गे दादा, अबहिन आइन नाई हमारे जानू। हियाँ कब से फोन करके बोलाए नहीं कि आ जाए हमारे सैया हमसे मिले, तोहरे मिले बिना हम बेकरार हई, लेकिन अवते नाई हमारे जानू, बड़ा इंतजार करवावत हइन हमार सैया। करेजा, देखो मैं आ गया। अरे आ गयो हमारे जानू, हम तुम्हें कब से अगोरत है ये हमारे जानू। I love you Raja, I love you हमारे जानू, हम तोहरे बिना, I love you Raja, I love you हमारे जानू, हम तोहरे बिना नाई जी पाएबे हमारे जानू, हम तोहरे साथ रहे चाहित है। तब मैं सुबह सुबह फोन करे, तुम्हें बुलाने मिले के हमारे जानू, हम तोहरे बिना नाई रह पाएबो। I love you करेजा, I love you to. हमहू तुमसे बहुत प्यार करीत है, हमार स्वीट हार्ट बेबी, हमार डार्लिंग, हमहू तोहरे बिना नाई रह पाइब। यही नाते तो तुमसे मिले चले आए सुबह सुबह। नाई, तू ना रोवा, तोरे ऊपर रोवल सूट नाई करत हो, तू ना रोवा हमरे सामने, ना तो हम और और रोइब चिल्ला चिल्ला। हाँ। ए हमारे जानू, अपने दिल के बात तुमसे बतवाए के बाटे, हमरे दिल में बड़ा बोझ बाटे हमारे जानू, हम दिल के बतिया तुमसे बतावे चाहत हई। अरे जरूर हमार करेजा, तू तो हमार जान है, जरूर बताओ, लेकिन चला बैठा जाए तब फिर बैठ के बताऊ, ना ऐसे खड़े खड़े तोहरे चक्कर आ जाए, ऐसे रोवत हयू। ये हमार करेजा, और बताओ अपने जियर का हाल चाल, ठीक बाटियो ना? हाँ जानू ठीक है, तू अपन बताओ, तू ठीक बाटे ना हमार सैया? अरे हमार करेजा, जब तू हमरे आँखी के सामने रहबू तो हम कैसे बेकार हो सकीत हो? हम तो ठीके ठाक है, एकदम फर्स्ट क्लास है। तुम्हें देख लीत है ना तो और टनाटन हो जाइत है हम। यह जियरा कहल है ना कि तुम्हें छोड़ के ना जाई, हाँ, तुम्हें ऐसे अपने पास बैठा के रखे रही। ऐसे ना बोला करा हो, हमरा लाज लागेला। अब हम चले वाले जाए, हाँ, नाई तो। अरे नाही हमार करेजा, स्वीट हार्ट बेबी, ऐसे तू चली जाबू छोड़ के तो हम कैसे रह पाइब हो तोहरे बिना? हम तो बेघर हो जाब, बेघर, हमार दिल टूट जाई हमार धनिया हो। अरे जानू, मने हम तुम्हें छोड़ के जाब हो? इतना दिन से तुम्हें फसौले बाटी तो मने अब छोड़ देबे? कभो नहीं जानू, हमार आखिर सांस तोहरे साथ रही। अरे दादा रे बाबा, ई हमार तो करमवा, हमार तो नसीबिया फूट गया, हम बर्बाद होइ गएन रे ललकी, बर्बाद होइ गएन दादा। ई बनवरिया भतरा काटी हम्मे बर्बाद कइ दीन रे मोरी मैया। आहा, हम कत्थुम नाई रहि गएन रे बाबा ई। अरे ललकी, दहिजरा पुतवा कहत रहा जात है धान रखावे, चिरैया कुल फोकलिया ढात हैं धनवा। हुइयाँ हम पूरा खेत ढूंढ ढारेन धाने के। हुइयाँ दहिजरा के पूते रोमांस करत हैं भैंसी के सथवा रे मोरी मैया, गजब होइ गए। ई करिया ठीक सथवा रे बाबा ई। अरे बड़की दीदी, बड़कनू बड़ा गक है दादा, बड़ा गक है। इनसे केहू जीत नाई पाई। सबके नचावत ही अपने अंगुली पे। देखा, तुमसे कहने के जात है धान रखावा, हियाँ आए के रंगरलिया मनावत हैं, रोमांस करत हैं। रे बाप रे बाप। ये हमार करेजा की पप्पी झप्पी दे देना, तो जैसे गन्नवा हरियान बा ना, वैसे हमार दिलो हरिया जाए। जा ये हमार जानू, ऐसन बात कहलो ना कि हमरा लाज लागल, हाँ, नहीं तो। अरे ये भतरा काटो, यहाँ रोमांसवा करत नाहीं लाज लागत बा, चुम्मो देख तोहरे लाज लागत है भतार काटो। अरे हमरे में कवन कमी रहा, मने हमार हिरनी जैसे चाल बा, गोल मटोल आँख बा, लिपस्टिक रेड ओठ बा, हैं? मने ऐसन कवन कमी रहा जवन हमसे चुम्मा नाहीं मांग पावत रहा दहिजरा के पुतवा, हैं? उ करियठी से, घुघटारी से गया बा रे बपई हो, धस जाए के चाही दहिजरा के पुतवा, धस जाए के चाही। अतना सुंदर मेहरारू छोड़ के उ करियठी पे लोभान बाटे दहिजरा के पुतवा। चला आज घरे, तुहन ना मुंगरी लइके खून ना, तो हमरो नाम सुख पता नाहीं। ये हमारे जानू, एक गाना सुनाई देना हमारे जानू, हमार दिला खुश हो जाए। अरे करेजा, गाना? तोहरे लिए तो हम जान दे सकी थे, गाना कौन बात है? दहिजरा के पूते, तू जान देबा, तोहर जान हम ले लेब दहिजरा के पूते, तौने केहू के लिए तू जान ना दे पाओ। आओ घरे तब बताई तो तुम्हें। मिल गए नैना से नैना, वही क्या बात हो गया। मिल गए नैना से नैना, वही क्या बात हो गया। तुमने काजल लगाया, दिन में रात हो गया। हाँ, तूने काजल लगाया, दिन में रात हो गया। अरे यार, दहिजरा के पूते हो, जौन दुनू नैना बा ना, तोहार नैना के ना गब गब फोड़ देम ना, बस मिलावत छूट जाई दहिजरा के पूते हो। एक दूसरे के ना देखे के नाहीं मिली, हाँ, दहिजरा के पुतऊ हो, छिनरऊ। और देखत है भैया बाबू लोग, मने इतना सुंदर मेहरारू, गोल मटोल मेहरारू छोड़ के दहिजरा के पुतवा, उ सुटकहिया पे, करियठी पे, जल्लहिया पे, नबे गड़निया पे मरत बाटे दहिजरा के पुतऊ। आज कहत है भैया बाबू लोग, यहाँ चल चला घरे, और जैसे पूछन, जैसे झूठ बोलिन, तैसे लाई कूटब, लाई कूटब।